मलाई वाला आया, मलाई ले लो, मलाई वाला आया, मलाई ले लो, ले लो मलाई ले लो, मलाई वाला आया, मलाई ले लो। सारे यह गाँव मनई अहैं कि नाय? 4 घंटा से चोकरत है, अबहीं सारे एक्कौ गहकी नहीं आए, एक्कौ गेदहरौ नाय आवत है सारे कि दू चार मलाई हमार बिकाए, कुछ बहनी बट्टा हुए। मलाई वाला आया, मलाई ले लो, मलाई वाला आया, मलाई ले लो। पों, पों, मलाई वाला, पों, पों। यही गाँव के मनइया सारे हमें जान लिद्धड़ा है एकदम। इतना बढ़िया यार मलाई लेके आही बेचे, सारे एक्कौ खरीदत ना है। अरे यार देखत हा भैया पीछे, सारे बैठ के ताश फेंटत है। ताशे में सारे लगाए दइहैं 1000 1000, 2-2 हजार रुपया फूंक दइहैं। लेकिन अब कह दिया कि भैया 2 रुपया के हमार मलइया खरीद लिया, तो सारे वका ना सुनिहैं। का बताई यार, लागत है पहले दिन पनौती वाले गाँव में पहुँच गया है। पुआ, पुआ, मलाई वाला, मलाई वाला आया, मलाई ले लो, पुआ, पुआ, मलाई वाला, पुआ। कवन हा सार पुआ, पुआ करे बा कब्बे से? मलाई ले लो, मलाई वाला, पुआ, पुआ, मलाई वाला। अरे बनवारी बेटवा तू, ई का हो मलाई बेचे लाग्या? हाँ छेदी काका, देखत है इतना जोर गर्मी होत बा, अब मलाई वलाई खा बढ़िया, ठंडी ठंडी लाए है। अरे बेटवा, ई कैसे हो, नेताई ओताई छोड़ के मलाई बेचे लाग्या? अरे नाही छेदी काका, नेताई ना छोड़े है हो, ई तो मलाई बेचे वाला काम खाली पार्ट टाइम में करत है, बाकी नेतागिरी तो चलती रहे। जबले ई गर्मी के सीजन बा 2-4 महीना, तब तक मलाई बेचब, 2-4 घंटा टाइम निकाल के। देखता यहाँ छेदी काका कितनी महंगाई बा, हम एक काम करे थोड़ा फूट धरे वाला बा, चारों वारिस कमाई होए तब्बे काम चले, नहीं तो खाली नेताई से गुजारा होए वाला नाई ना। अरे बनवारी, तू तो बड़ा दिमागी हा हो, चारों वारिस लूटे लूट मचाए हा। बाबा, बाबा, मलाई खरीद दिया हमारी तो मलाई। अरे बच्चा, मलाई वलाई नाई खाए के चाही, मलाई खाए से दांत तोहार सरी जाए, मलाई खाए से दांते में किया परी जात है, पेटे में कैंसर होइ जात, कैंसर। अरे यार छेदी काका, ई का बतावत हा अंट संट गेदहरवा का? अरे बुढ़ऊ, मलाई खाए से कैंसर हुआ था? अरे बेटवा, ऐसा ही तो वैसे जेब ढीली बा, अब कहाँ से मलाई खवाई हम? बुढ़ऊ सारे पेंशन वाला पैसा आवत है, ओका ना निकाल पावता खतवा से। बाबा मलाई का भाई, मलाई का भाई। ए सारे रोए लागिस, गेदहरन से तो हम कचवाई गा हई। मलाई का भाई, मलाई का भाई। कहाँ से मलाई खवाई देई? पैसा वैसा नहीं ना हमरे लगे। अरे बुढ़ऊ का वकरे ऊपर सारे गर्मी दिखावत हा। रोत बा गेदहरा ससुरे खरीद के दे नहीं पावत हा। अब पैसा ना है ना तो कहाँ से खरीदी तू यार बनवारी, और चढ़ावत आ गेदहरा का। हाँ बुढ़ऊ, अब दारू पिए के होए, मुर्गा खाए के होए तो सारे पहुँच जाबा ठेका पे सुखवा के साथे। गेदहरा रोत बा एक ठी मलाई के तो ओका ना खवाए पावत हा। अच्छा रो ना, रो ना, लाई दिया था मलाई। हाँ बताओ छेदी काका, कै रुपया वाली दी मलइया? 5 रुपया बचाए रहन तमाकू के ताईं, वह अब खर्चा होइ जाए। बतावा छेदी काका, कौन वाली दी? ऑरेंज वाली दी कि चॉकलेट वाली कि दूध वाली? दूधो में कई क्वालिटी के बा हमरे लगे। छगड़ी वाली दूध के मलाई बा, गाय वाली, भैंसी वाली, गदहा वाले, सब दूध के मलाई बा। अरे बनवारी यार, गदहा घोड़ा के ना मलाई लेके बा हमें, वह दिया ऑरेंज वाली। हाँ, हाँ, बाबा, ऑरेंज वाली ले लिया, ऑरेंज वाली। ला, वह 5 रुपया वाली दिया, ललकी वाली। हाँ, हाँ, दिया थी, दिया थी। अरे भैया, पहली बोहनी होई गे। मलाई वाला आया, मलाई वाला, पो, पो, मलाई वाला। अरे, ई हमार गड़िया कहाँ फंसी गए हो? ओहो, ई तो नदहवा में घुसरी गए। अरे, ये सारे गौवा वाले एकदम मलिच्छा हैं। देखत हा भैया, रइहा वइहा पे कस पानी सारे फैलाए हैं। नदहा पंडोहे पानी सब सारे हिब लाए के छोड़ दिया थी। हाँ, ई तो साइकिलिए ना भागती बे हमार। हिलावा भाई, चिल्लाई थोड़ी देर, यहीं कि जाना का गाहकी आई जाए। मलाई ले लो, मलाई वाला, पो, पो। काका, काका, ई का बेचत हा? अरे बेटवा, आँख वाँख खोलाया हा का? अखिया मोतिया बिंद होई गा बा, देखात नाहीं ना तुहैं। अरे काका, का मजाक करता है? बताओ, क्या ना का बेचत हा? मलाई बेचत है सारे, और का? मलाई? ई मलाई का बा? सारे मलाई, मलाई और का बा? बताओ, कै ठी दी? 5 रुपया वाली दी, ऑरेंज दी कि चॉकलेट वाली दी? बताओ। अच्छा, आइसक्रीम बेचत हा? हाँ, हाँ, वह आइसक्रीम मलाई, वह बेचत है। अरे काका, आइसक्रीम कहा मलाई के जानते हैं जमाना में। अब सारे हमें ज्यादा अंग्रेजी न पढ़ावा, अब लिए खुद बतावा, नहीं थटा भागा बगलिया। अबहीं पैसवै नाहीं ले हई, उधार दिए क होइ दइ दिया काका, हमार बाबू दइ देइहैं पैसवा। अरे लुटावन के पूत, भाग जे सारे, उधार वाला सिस्टम नहीं है। अपने माई से नगद पैसा मांग के लावा 10 रुपया, तब मिले। हाथ दइ दे इनका। अच्छा ठीक बा काका, अब्बे आवत है पैसा मांग के अपने मम्मी से लइके। उधार तो ना दिया भैया, चाहे एक्कौ ना बिकाए। हाँ भैया, उधार के चक्कर में बहुत धोखा खाइ गा है। हाँ, अब ना नगद ना तेरा उधार। मलाई ले लो मलाई, पौ पौ मलाई वाला। अब चली भाई अगवा, यहाँ नरदहा खड़े कौनो फायदा नाहीं ना। गाँव के सड़क यार बहुत खच्चर होइ गए बा। चहटा ही चहटा भा बा ससुर गर्मी के दिन मा। मलाई वाला, मलाई वाला, पौ पौ मलाई ले लो, मलाई वाला। अरे चुनमुनवा के पप्पा कब से मलाई बेचे लाग्या? जीजा, मलइया खवाए दे एक ठे महू का। कवन जीजा टीजा? कहाँ के मेहरारू हुआ तोहरे सब, हमें जीजा कहती है? ओही रे मोरी माई, हमरे सबका ना चीन्हत हा चुलबुला के बप्पा। का तू हेमा मालिनी के माई हुआ, तुमका चीन्हब? हाँ, चीन्हत हई हम। के हुआ तोहरे सब? अरे हम चुलबुला के माई होई, तोहार मेहरारू, और हम तोहार सढ़वाइन होई जीजा। पगला आइ गई बाटिउ का तोहरे सब? कवन मेहरारू और कौन सढ़वाइन? अबहीं हमार बियाहवे नाहीं भा बा। हाँ, बिना बियाहे कैसे मेहरारू सढ़वाइन आइ जइहैं? अबहीं हम कुंवारे हई। लागत बा तोहरे सबके आँख कमजोर होइ गए बा। जाए के पहिले आँख खोलावा। का जानी कहाँ चली आवा थी मुँह उठाई के। अरे जीजा, मजाक ना करा, हम जानी थी तू हमार जीजा हुआ। ए लखा पतरको, ज्यादा टपा टपा ना बोला। अब पहचानती है, हमें चिन्हती है, हमरे ऊपर ठप्पा लागबा का हम तोहार जीजा होई? हाँ? हम पद्दनपुर से आए ही, हियाँ तोहरे गाँव में मलाई बेचे। अब आज से ना ही बेचत है हम मलाई, 20 साल होइगा हमें मलाई बेचत। मल्हू पांड़े नाम बा हमार, मल्हू पांड़े। ओही रे मोरी माई, चुलबुला के बापा, तू आपन नौवा बदल लिहा। कहो दीदी। हाँ बहिनी। अच्छा ई बतावा, जीजा के कौनो जुड़वा भाई तो नाहीं रहे? अरे नाही बहिनी, जुड़वा फुड़वा ना है उनके अक्को भाई। वो अपने माई बाप के एकलौता बेटवा रहे। तब कैसे दीदी मलइया वाले के मुँहा उहा देह दसवा सब अपने जीजा खान लागत बा। हमें तो लागत बा बहिनी, ये तोर जीजे हुए, जाने सो अपने सबसे मजाक करता है। हाँ, हरिया फुसुर फुसुर करती है तोहरे सब। अरे मलाई वालाई खरीदे के बा तोहरे सबका कि नाहीं? बढ़ी आगे हम। अरे चुलबुला के बप्पा, मजाक ना करा, तू ही नुआ हमरे चुलबुला के बप्पा। या तोरी मेहरारू के एकदम एक दाईं कहे तोरे समझ ना आवती बा। हाँ, थई चुलबुला टुलबुला के बप्पा ना हुई। अबहीं हमार बियाह ना भा बा, कहाँ से गेदहरा होइ जाई हमरे? और बियाह करबो करब तो तोहरी खान हाथी अस मेहरारू से ना करब। तोहरी खान मेहरारू रहे तो हमार एक महीना कमाई एक्के दिन में चपत कइ दे। ये लखा, अब ज्यादा बोले ना जाने, हाथी और भैंस के का बनाता है? सही सही बतावत है कि नहीं कि अब्बे धई के हुमकी तो है, होश दवाई के हो तू? तोहार याददाश्त सब वापस आ जाई एक्के मिनट में। अरे चुलबुला के माई, हम मजाक करत रहे रे, हम ही नहीं, हम ही। अरे मजाक करत रहे वैसे। अरे मोरी मैया जीजा, तू इतना तगड़ मजाक किया? अच्छा, अब गुस्सा उस्सा छोड़ा, बतावा कौन मलाई खात जाबू तोहरे सब? हाँ, बताओ सढ़वाइन, कौन वाली दी? जीजा, हमें चॉकलेट वाली दिया, चॉकलेट वाली। हमहू का चॉकलेट वाली दिया, चुलबुला के पप्पा। हाँ, हाँ, दिया थई, दिया थई। अरे, चॉकलेट वाली तो खतम होइगा बा रे चुलबुला के माई। अच्छा, तो लावा, ऑरेंज वाली दे दिया, ऑरेंज वाली जो ललकी रहत है। हाँ, जीजा, हाँ, ऑरेंज वाली दे दिया। धत तेरी के, एहन भाई मनिहैं ना बिना खाए मलइया। हम तो कही भाई झूठ बोल दिए थई, अब बच जाए मलाई दू ठी। हाँ, बताई भैया, जौन मुनाफा टुनाफा निकल रहत, तो ओका घरे वाले खाई लियत। अरे लावा दिया मलइया जल्दी। दिया थई मटका, दिया थई, तसल्ली रखा थोड़ी। लिया पकड़ा, लिया खा। अरे दीदी, मलइया तो बहुत मस्त बा ना। हाँ बहिनी, हाँ। अरे बहुत मजा आई जात बा। यह देखा, यह खात यह मलाई जैसे जिंदगी में कभो मलाई नहीं खाया है मेहरारू। का बताई, जितना नफा रहा सब चाट लिहनी इन्हन। अच्छा चुलबुला के पप्पा, गर्मियन तो मलइया खूब बिकात होई ई साइड में। अरे मटका कुछ ना बिकाती बा, 3-4 घंटा टहरत है यह गाँव से वही गाँव। अरे कौनो खरीदते ना है। झूठ ना बोला चुलबुला के पप्पा, कहत रहे भाई खतम होई गई बा चॉकलेट वाली। हाँ तो चॉकलेट वाली ज्यादा ना रही, यही से खतम होई गई। अच्छा तब कितने रुपया के बिकानी बा कुली? मटका कहा था दिमाग ना खराब करा, कहा था ये भाई ज्यादा बिकान नहीं ना, हिसाब किताब पहले पूछे लागियो। अच्छा ठीक बा, ठीक बा बहिना, संझा का आया तो हमें पैसा दिया, गिने देखी कै रुपया के बिकाए। हाँ, हाँ, मोटका गिन लिहो, संझा का गिन लिहो। अबहीं तो हमार पिंड छोड़ दिया, हटा, भागा, जाए दूसरे गाँव में देखी। हाँ, हाँ, जा, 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 चिल्हुआ के पप्पा, अब तनी और तेज गोहरावा करा, गेदहरा वगैरह आवे तनी। अरे, ई का बनवारी भइया, मलाई बेचे लाग्या का हो? या देखा, फिर सारे एक ठी पनौती आइगा। अरे लावा भइया, एक ठी मलइया हमहू खवावा हो। कि बढ़िया वाली मलइया बेचत हा कि लोकल सोकल? ला, पैसा निकाल पहिले, ओकरे बाद मिले मलाई। पैसा? पैसा, और का सारे फ्री मिलत है मलाई? बताओ, कै रुपया वाली दी मलाई? अरे भइया, पैसा तो नाहीं ना हमरे लगे। अब सारे का मुँह बनाए चला आया मलाई लिए, भाग सारे हियाँ से। अरे भइया, एक ठी मलइया खवाए देत्या, बिहान दइ दिए पैसवा। अरे हियाँ उधार वाला सिस्टम नहीं ना, पैसा हुए तो बताओ ना, भाग सारे हियाँ से, हमार मूड ना खराब कर। अरे भइया, गरीब आदमी के ख्याल रखा, बहुत दिन होइगा मलाई नाहीं खाए ही, मलाई खाए के मन कहत बा भइया, एक ठी खवाए दिया भइया मलइया। अरे गरीब के ऐसी तैसी, सारे तू गरीब है, दारू पिए के होए तो सारे इंग्लिश वाली लउबा, अब कहत हा सारे गरीब है, भाग सारे हियाँ से। अरे भइया, समझा करा भाई, पैसा नाहीं ना हमरे लगा, नाहीं दइ देइत। और भइया, एक ठी मलइया खवाई दिया। अरे पैसा नाहीं ना तो जा गोहूँ लाओ, धान लाओ, चाउर लाओ, कुछ भी लेके आओ। दौड़, दुइ बोरिया धान लेके आओ, अब दइ दिया एक मलाई। हैं? दुइ बोरिया धान पै एक ठी मलाई दियबा?